ए नवमी लाल, हियाँ आओ, यहाँ आओ। हाँ पांड़े बाबू, बताओ। तू तो गजबै मंद बुद्धि आदमी हो, हो नवमी लाल। मने अबहीं आधौ आध खेत हमार वैसे अफारे परा है, धनवा न बैठी हमार हो, आय? ओकरे बाद पहुँच के कहा था बताओ, ई तुहैं भय का है आखिर, हम समझ नाहीं पाई। मनई के कोपी है कि दैव कोपी होइ गए बा तोहरे ऊपर? अरे नाहीं पांड़े बाबू, मंद बुद्धि उद्धि वाला कौनो बात कही नाहीं है। जैसे हमरे तो 2-3 बीघा खेतवा है, उहै बैठावे में बाझ रहन। तेकर तमाम हूड़ भाड़ रहत है, टीदारी पटीदारी के वही में कुल लाग लपटियान रहन, यही नाते टेम नाहीं मिल पाए। बाकी अब एकदम सतियार बाटेन, जहिया से कहि देउ तहिया से आए के कुल गाय गुड़ के खतम कइ देब, परेशान न हुआ। ना, ना, तू कहूँ न पहुँचो वहुँचो, पूरे ग्राम सभा के अंदर जतनी मेहररुआ धान वान बैठावत ही, जाओ सबका इकट्ठा करो। जतना मेहरारू हैं, यक्कहु छूटे न पावे, सबका इकट्ठा कइका लइका हमरे खेते में पहुँचो। हमार धान खाली मेहरारू बैठइहैं। जाओ यक्कहु मर्द हमरे खेते में पहुँच गए धान बैठावे के निस्बत में, अरे तो नवमी लाल वही कनैया में तुहैं गाड़ देबे का बताए देत बा, जिंदा छोड़ब भर नाई। अब पांड़े बाबू, यहमिया के कौनो कंडीशन न धरते हो तो बड़ा नीक रहा भैया। वैसा विलम्ब तो पहिलन से बहुत होइ गए बाय, हियाँ मनइन के धान रुआ ही गए भैया। अब जो खाली मेहररुअन का हेरे के चक्कर में हम बाझ जाब तो 2-4 रोज और विलम्ब होई। हमार तो कहब रहा जौनी मेर बैठे तौनी मेर लियो बैठवाए। ई मेहरारू हरारू के चक्कर में ना बाझो भैया। ये देखो का सारे बहल्ला कहिया, मने खेतवा तुअर हुए कि हमार हुए रे? खेतवा तो कुल तोहरे हुए पांड़े बाबू। हाँ, तो जब वो खेत हमारा है तो हमरे हिसाब से बोया बैठाया जाएगा, तुम्हारे हिसाब से नहीं बोया बैठाया जाएगा। जाओ पूरे ग्राम सभा के अंदर जाए मेहररुआ धान बैठावन फॉरवर्ड हैं, सबका हेर ढूंढ के लइके हमरे खेते में पहुँचो। अब एक चीज और बताई देते हैं, ना तो लड़का लोहरी लइके आओ, ना बूढ़ बंग। बढ़िया ठीक ठाक मेहरारू जौन काम करे में एकदम फुर्त हुए, वनही का लइके आवे के है। अब पांड़े बाबू, हम पूरे ग्राम सभा भरे के मेहररुअन का परतियाए तो हन नाहीं कि के तेज बैठावत ही, के धीम बैठावत ही। हम जे जे धान बैठावत ही, सबका हेर ढूंढ के लाई तोहरे खेते में कइ दियब। बाकी यका तोहार काम हुए देखे सुने का कि के तेज करत ही, के धीम, वकर गारंटी हम ना ले पाई भैया, हमें माफ करो। हाँ, हाँ, ठीक है, कौनो बात नहीं, ओका कुल हम देख सुन लियब। और एक बात और कह दी था, जैसा जे ना आवे तैयार होइहैं, तेकरे काने में फूँक दिहो एक दाईं कि गजोधर पांड़े 50 रुपया रोज के हिसाब से फाजिल दे हैं। अब कलाकंद काजू कतली का नाश्ता करइहैं तीन टेम, समझो नहीं समझो? यका कुल बताइ देबो तो सब दौड़त चली अइहैं। जाओ जल्दी जाओ। अब बुरा न मानो पांड़े बाबू, लेकिन ई बताओ हमें, जैसे चाहे मर्द बैठावे चाहे मेहरारू बैठइहैं तो धनवा कि मने मेहरारुअन के बैठाए ओमन अफीम फरे लागी। अब इतना बुद्धि तोहरे हुआ ससुर, त तू काहे नवमी लाल रहते हो, गजोधर पांड़े न हो जाते हो तू? हमरे खेते में खगाई न मुताई दिन नाई पार करे है। धान बैठावे के लिए रुपया दे रहा हूँ तो खाली धान बैठावे है। अब तू दुनिया का चिल्ली न बीसी न गांठो, इज्जत से जाओ, मेहररुअन का हेर के लेके आओ, हमरे खेते में करो। ठीक बात पांड़े बाबू, जवन तू कहो तौना सही है। अब गजोधर पांड़े ऊ मौज कटिहैं 15 रोज तक, जवन सब ख्वाब में सोचत है। कजरी सुनब लगातार 15 रोज तक, अब माल फूंकब, कंचन काटब, मोती चुनब, वही खेतवा में बैठ के सारे कहिया जवन होई तवन देखा जाई। अरे पांड़े बाबा, ई काहे गलि का गोबर होन जात बाटे भैया? का बा, कुछ हमहू बता दो, हमहू जान ले बाबू, हैं? जब देखते हो ना हमार कुल वहीं परतिया परा है, वह बैठवावे के जुगाड़ में बैठे, यही नाते खुश हन और का खुश रहब हम। अरे तो महाराज बैठवाए उठवाए लेते हो तब नचते हो तो नीक लागत। ई बिना धनवा बैठायन तू नौ नौ पुरसा कूदत बैठे हो। ना चिरौंजी लाल, तू समझत नाई हमार जरा। पांड़े जी यहू में कुछ सिकहा लगाए होइहैं, ऐसा खुश नाई होते ये पांड़े हुए। तो दूसर हुआ तो कहे भरे के रहा, लेकिन पांड़े जी हुए, यह नाते कौनो संदेह है नाई है हमें। कुछ न कुछ खेल खेले के फिराक में बैठे है। कहो पांड़े जी, ऐसा है ना? अरे काका, जब तू कुल जानत हो तो आखिर हमरे मुँह से कहवाइब जरूरी है? हमसे ना बोलवाओ। ना, सोशल मीडिया का जमाना है, कहूँ के फोटो फाटा खींच लीस, रिकॉर्डिंग कर लीस, तो मामला गाढ़ हो जाई। अब हमें चला जाओ, तो हम तैयारी करी 24 घंटा खूब ठीक से, ओकरे बाद तब धान बैठवावे में लागी। अरे नाही पांड़े बाबू, जैसा जमन तू कुल करत हो, महान बाझत जरूर हो। अब बाझे पर हमरन सब निकारे पहुँचित है। तब यह हाल में हमें सबका जानकारी हुए चाही पूरी बात का, नहीं तो कैसे बचाई तुहैं हो? हाँ, बतिया तो सही है तोहरे सबका, वकीलिया साहब बहुत ढेर न बताए पाई। खाली यतना जानो कि पूरे ग्राम सभा के अंदर जय मेहररुआ धान वान बैठावे काम करत ही, काल ही सभे हमरन खेते में मिलिहैं। बस यही से अंदाजा लगा लियो, बाकी कुछ हम कह न पाई। बस, बस, इतना ही बहुत है पांड़े जी, अब जाओ तू तैयारी वैयारी करो, जाओ। झिमक जल बरसे, जिया मोरा तरसे, न आए बनवारी रे हारी। झिमक जल बरसे, जिया मोरा तरसे। हाँ, हाँ, तरसत तो होबे करी, बिल्कुल तरसत होई, ओमहन कौनो गरबा गुंजाइश नाहीं है। कहो संकटा प्रसाद के दमाद, ये आधो आध खेत परती परा है, तोहरे आँखी में फूटा पड़ गया, बिलगात नाहीं तोहरे? कहाँ लेटराइट करते हो तू अब तक, हैं? मने तैं पतनी हुआ कि पनौती? पहले यका क्लियर कर देते हैं आज हम, यही लगा दे क्लियर कर। चली है बिना मतलब के बकवास करे। आदमी बहिरे से आया है, वका एक गिलास पानी दिए तो नाही, ऊपर से धान बैठी गेहूं, तुही तो अकेले कुछ चिंता है, हमें तो कोनो चिंता फिकिर है नहीं। यस है कलानाथ के नैनी कि खोपड़ी चढ़ के नाचे के प्रयास न किहु तू हमरे, नहीं तो गजोधर पांड़े के पिटकुआ पे लाग गए ना तो परलय हो जाई, परलय। एका बताए देत बा, खूब ठीक से दुनो कान खोल के सुन लिहु, अब अपने मन मा बैठा लिहु ई बात कि जब तू हमरे मूड़े तांडव करे के प्रयास किहु, तो तोहरे दादा कलानाथ और तोहरे भाई व मरकाहे दुओ जने मिलके तुहें नाहीं बचाए पइहैं। हमरे कोप भाजन से तुहें खाली एक आदमी बचा सकत है दुनिया मा, उहे गजोधर पांड़े। दूसरा केउ पैदा नाहीं भय है आज तक। यही से पितकुआ लागत पहले चली जाओ घर के अंदर और एक लोटा ठंड ठंड पानी और थोड़ा भेली लेके निकल आओ फट देनी। हाँ, नाहीं तो परलय हुए में दियर न लागी तनिको। जाओ गजोधर पांड़े के खोपड़ाई घूम गए, तब पता ही नाहीं है कि का कर रही हैं भाई। अने तो आज तोहार खोपड़ाई घूम जाए और परलय होइन जाए सारे कहिया। पिछले 17 साल से तू परलय परलय चिल्लात हो, आज तक कबो देखे नाहीं कौनी नियर होत है। आज वका हम देखे चाहित है। घुमाओ खोपड़ी तू, घुमाओ जल्दी। ना, ना, यह में नाहीं घुमाई उमाई हम। गजोधर पांड़े अहिंसा के पुजारी हैं, खासकर महिलाओं के साथ हिंसा में कोई विश्वास नहीं रखते हैं। तुम जाओ पानी लेके आओ, वो सब बाद में देखा जाए। धान बैठवाने का प्रबंध मैंने कर दिया है। पूरे ग्राम सभा में जितना लोग धान बैठावत हैं, सबे काल सवेरे से खेते में पहुंच जइहैं, धान बैठ जाएगा। जाओ पानी लेके आओ, यही लागे अब। हाँ, तो ई जौन जबान तोहार है ना, वो पर काबू कर लियो। फालतू में यहाँ वहाँ चलावे के प्रयास न कियो, नहीं तो खींच लियो जबनिया। अच्छे खासे दिमाग का दही कइके धइ दे 2 मिनटवा में, देखो यार, बहुत भारी मिस्टेक हो गया हमसे बियाह कइके। कितना बढ़िया घूमत रहन, चरत खात रहन, केउ पूछे वाला नाई रहा। मन कहत रहा घरे आवत रहन, नाई अवते नाई रहन सारे कहिया। एक गलती पूरे जिंदगी का मारी सत्यानाश कइके धइ दे सारे का। पांड़े बाबू। अरे नवमी लाल, तू बड़ी जल्दी चक्कर काट के आइ गो पूरे ग्राम सभा भरे के हो। कमवा होइ गया ना हमार? नाई पांड़े बाबू, तोहार कमवा भय नाई। हम बहुत प्रयास किहन, पूरा गाँव हियर डारेन, लेकिन केउ तैयारे नाई है तोहरे खेत में धान बैठावे खातिर। मैं कुछ छोड़े नाई, हम कुल कुल कह डारेन, लेकिन केउ नावे नाई लेत है तोहरे खेतवा में आवे खातिर। यही से आए हैं कि हमें माफ किहो बाबू, तोहार काम होय नाई पाए है। मने गजोधर पांड़े के खेते में धान बैठावे खातिर मनई नाई मिलत बाटे एह गाँव में। तोहार बुद्धि उद्धि तो नाई भ्रष्ट होइ गए नवमी लाल? अरे ई आधा से ढेर गौवा गजोधर पांड़े के जमीनी में बसा है। हर एक बिरादरी का 5-5 बीघा दइके हम बसायन है, ओकरे बाद हमरे खेते में धान न बैठावे आई है। ई का हो बेलपटियान है? तू लागत तोहार जिंदगी पूर हो चुकी है नवमी लाल। अब तू जिया चाहते नाई हो यह दुनिया में। नाई, नाई, पांड़े बाबू, मनई तो मिलता है भैया, एक दुई नाई, 100-200 मनई कहो तो लाए के हम ठड़िहाए दी खेतवा में सबेरवा जुनिया। बकिल मेहररुआ नाई मिला थी, कौनो मनई आपन मेहरारू तोहरे खेते में भेजे के तैयारे नाई है। हम बहुत बहुत प्रयास किहन, मनिया गोड़वा गिर परन, ओकरे बादो केउ नाई तैयार है, तो बताओ का करी? अने तो मर्दन के हाथे तो हमरे खेते में धान न बैठी, कौनो कर्मे नाई बैठी। बैठाई है तो खाली मेहररुआ बैठाई है, चाहे हमें पर जवार के मेहरारू लेके आवे पड़े धान बैठावे खातिर। तू होय बीतो, अब जाओ हमरे मुहारे पर से जाओ, और दोबारा अपन शकल हमें देखायो भर ना नवमी लाल। अरे पांड़े बाबू, ऐसा ना करो। जैसे तोहरन जगह जमीन में घर बनवाए हन, वहीं में अपन खेती बाड़ी कई के हमहू अपन लड़कन बच्चन का पालित है। हमरे पेटे पे लात न मारो भैया। तुहे शकल न देखाइब तब केका जाए देखाइब? हमें कौनो एतराज नाहीं बा, हमार मेहरारू तो हरदम तैयार है, जब कहो तब पठाई दी तोहरे खेते में। बकियवा केहू पर हमार कवन जुआर जुलुम है भैया? तू यका बेचारे गरीब मनई का काहे धइका पुहिया हो तू पांड़े जी? हाँ, का गलती कर डारे है बेचारा? हाँ भैया, ऐसा नवमी लाल बेचारू तो कौनो एहन गलती है नाई। गलतिया कुल जोर घटा के तोहरे डंडिया छे पांड़े बाबू। हम गए रहन पता कई के आयन है। पिछले 5-6 साल में जाय मनई तोहरे खेते में अपन मेहरारू पठाइन है धान बैठावे खातिर, सबके घरे भगवान के दया से पाँच पाँच लड़के होइ गए बाटे पांड़े। अब बिना उनके परिश्रम केहे उनके घर मा जब एतना तादाद मा लड़िके होइ गए, अब आखिर अब ना चाहत होइहैं और फाजिल लड़िका, यही नाते नाई पठाइन है। तू तो गजबै बात बोल दिहो हो चिरौंजी लाल। मने बिना परिश्रम के कहूँ लड़के बच्चे भये है कि यही गाँव मा होइ जइहैं? वो कुल परिश्रम पांड़े जी किहिन है। पांड़े जी बड़े मेहनती आदमी हैं, यनके परिश्रम के कौनो तोड़ हइये नाई है हो। चुप रहते हो महाराज, मोहरवा ठाड़ हो हमरे। अब जो कहूँ मलकिनिया हमरे सुन लिहिस ना, अरे तब परिश्रम करे लायक छोड़बे न करी हम। मैं से चलो गट्टे चलो, बगिया में चलो, वहीं बातचीत होई। हाँ, सारे कहिया कुछ समझते हो, बुझते हो, है ना तोहरे दुआ जने। जान बूझ के काहे बवे मर जुआते हवा कि आग ना लगाओ हमरे घर में, चलो यहाँ से। मने जब तोहार मना कहे, तब तो तू पूरा गउँवा फूँक दियो। अब हियाँ तोहरे घर मा आग लागे केतना डर है तुहैं। अब खैर तू गाँव का रिश्तेदार हो, जवन करो कुल जायज है। चलो, चलो, बगिया में चलो, वहीं बात होई। अरे बगिया बीरम कहूँ नहीं जाए के, जवन कुछ बात होई तवन यहीं हमरे समाने होई। जाओ यहाँ से, एक्कौ सूत हिल गयो पाए तो दुइनो गोड़ तोहार तूर डारब। यहीं बात करो, यहीं। अरे धनवा बैठवइबे हो मन फैला कि खेतवा परती राखे के विचार है? जब तब धान बैठवावे के होए तो पांड़े जी का टका ढील दियो, हुआँ चली मनइन के समाने बात होइ जाए, यही लगा रे। हियाँ बतुआने कवन लाभ है भाई? मने का देखत हो कर मतिमंद महिला का, हाँ? नाचत रहा भाँड़, कूद परा सन्यासी। हम तो परेशान हन कि कौनो जुअत जुगुत लगाए के खेत बैठवाए ले। नहीं यहीं बतुआओ, यहीं का बतुआई, हाँ? यहाँ आल्हा थोड़ा होत बा कि हियाँ गाई और तू सुनाओ। जाए के हुआँ मजूरन के समाने क्लियर करे के परी, कब बैठइहैं, केतना बैठइहैं, कै रुपया दिए के परी, ई कुल जब तक न फरियाई तब तक कैसे सब मामला सेट होई? हाँ मन फैला, ऐसा हर बात में टंगरी बझाए देब ठीक बात नहीं है। अब पांड़े जी ना जइहैं हियाँ से तो कुल बात कैसे फरियाई? इन्हें जाए दियो, अब सारा मामला सेट कर दीन जाई हमरे सब मिल के। अच्छा, यही नाते जात बाटे, हम नाहीं जान पाना काका, नाहीं तो हम कुछ खाबे न करी। ठीक बा, जाओ तब जाओ, ओका जल्दी से जल्दी खेत बैठे के चाहिए, का बताई देत है। खेतवा जीभी से नाहीं बैठत, ओमा हाथे गोड़े से मेहनत परिश्रम करे के पड़त है। जेतना तेज तोहार जिभिया चलत है, ओतना तेज जब हाथ गोड़ चलत हो, तब काहे कुछ बगदबे करब। अब चली जाओ, इज्जत से घर में बैठिन जाए, नाहीं अब बात खराब हो जाए, का बताई देत है। अरे अब रहा जो पांड़े जी, बातचीत न खराब करो, तो चलिए यहाँ से, चलो।